का बताई बहिनी, बहुत परेशानी है। इनका हैया पकड़े जब से आया है, दौड़ दौड़ वही खिया, दौड़ दौड़ वही खिया गया हुई, वही गाड़ा जान, का बताई हम तो। बड़ा हमार जीव का बवाल है। दुई ठो लड़के ना होते तो हम भाग के जाइत नैहरवा अपने रुकित। का बताई दी, का हैया पकड़, ई परदेसवा रहत है, मरत है, गाड़ा जात है हमार मनइवा, तब्बो ठीक है। ई हियाँ आवत है, तब यहर वहर, यहर वहर कुकुरा वानगा त मुँह मरिहैं, छुछुअइहैं, गाड़ा जइहैं। का हैया पकड़। का भौजी, का बरबरात हो? अरे छोटकनू कुछु नहीं, उ नहीं नास कटऊ गई है, कहित हौ, का बताई हम तो। और तबीयत ठीक है? अरे हाँ, ठीक है। और बताओ देवर राजा। ठीक है, अपने बताओ। अरे अब हमार का हो, उन्हों आए हैं मरत हैं जने जे, बेवड़ो परवा आए हैं परदेस से। हाँ, मिले रहा, मिले रहा, गए रहा। हाँ, गए ना, खेतों में रहे ना हमी, हाँ। तब आए रहा, मिले हैं। मालिक हमार मिले रहा? हाँ, खेतों में रहन, मिले हैं मालिक तोहार। अरे इनका हैया पकड़े, हे बाबू। हाँ। हमें तो ये लागत है कि यही तनिक भरे गउँवा में क्या जानी कहाँ जात है, छुछुआत है, लुकान रहत है। का करी, हमार जिंदगी बर्बाद होइगा बाबू। के जानी, के जानी कहाँ ना है? हाँ। वो भाग भाग हमें घर आ जात हो। तोहरे घर? हाँ। अरे तो ये का हैया पकड़ो, का खटिया निक से कहियो लठिया दियो, का पकड़ के गिराए के मारो। अब तोहरी नजर हम कुछ नहीं बोली थे, कही थे भौजी ही नहीं कुछ ना बोली, ना बोली रहाई दो, उहे आए ना तू कम बतावे। भैया हो। हाँ। तो ये अपने मेहरारू का रोक लियो। और हम तो उनका दहिजरी पुतोह उनका हम टंगवा चीर के अब हम अपने मेहरारू का रोक ली बताओ? सब गलती तोहरे उन्हीं का है, हमरे मेहरारू गलती कुछ ना है। अरे तब यक्के हाथे थपोड़ी बाजत है, यक्के हाथे ताली बाजत है, बड़े आए है गलती है। तो वो तो मेहर बसुआ वाली काम करत गुस्साओ ना भाभी। हाँ भौजी, गुस्साओ ना। गुस्सा नहीं, जेके दुनिया जरत है, जेके आग लागे, जेके मर्दी हर हर मुँह मारी, छुछुआई, कुकुर घतन दूसरे मेहरारू ताकी, ते मने का करी छुछुआई ना, हमार तो पूछो जियरा भर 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 आग लागे हमरे अंदरवा। दूसरे लड़के ना होते बाबू ना, तो छोड़ के चली जाए, उनके मुँह पर हम का बताई, कुछ ना करी, तो और का बताई। हाँ। बहुत जियरा हमार कलकान अब कछुआड़े हमरो मेहरारू कछुआड़े जीव हमार। अब का करी, अब हमहू का करी, बताओ, का कह सकी थे हमहू? कहीं नहीं, हमरे मालिक जात हैं, हाँ। और जैसे देखे तोहरे मेहरारू का, हाँ। या पनाही गद्दा चिदोरी है, जान परी कि इनके खातिर कोई मोह मोह है ये नहीं। वही के ना। हम कहे थे बाबू दीन दुनिया डराई थे, हाँ। नहीं हम अपने मालिक का गिराई गिराई जवन में मारी, लेकिन अब का करी, अब जानत हो भैया हमरे देश में हाँ, मेहरारू तो है ही है। अपने मर्दे का सब कुछ मानत है, हाँ। चाहे उनका देवी माने, चाहे देवता माने, तो ई दीन धर्म कट रहे थे, नहीं जौन जौन कर्म करते हमरे मालिक ना, उनका हम मखवाई दी। हमार बच्चा हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, हम तोहर भौजाई हुई, तू तई अपने मेहरुआ के समझा लेते। समझाई भौजी, और का समझाई, हाँ। और का, लेकिन अब समझाई का, सब गलतियाँ तोहरे नहीं मैं और कुछ का करी। गलतियाँ नहीं हुई ऐसे। अरे रो ना, रो ना, रो ना, रो ना, रो। ऐसे बताई तो भैया, सुइया नहीं रुकत, आधी आधी रात पछिला हरा। के जाने कहाँ मरत है, घूम के आवत है। और सनौजुलिया जाई, तो वह हुआँ गोंडा चौराहे पे जाई, हुआँ शुक्लागंज बाजार जाई, ठेकी पर, और फुल होइके आई, जैसे नरक मुँहा गंधात है। नगीना पी पी आवत, नगीना। हाँ, पी पी। अरे मुँहा बताई थे, जैसे नरक होके गंधात है हमरे मालिक का हो। कमन में रहा तू। और बताओ, ठीक है सब? ठीक है, ठीक है, पानी वानी मंगाई? अरे, कुछ नहीं, पानी नहीं, पानी का पिए, हालत में देखते हो। ये बात सुन के वैसे पेट भरा रहते, का बताई, तो एक काम पानी का। एक काम कर बाबू, तू अपने मेहरारू को समझा लियो। हम समझाइब ना, हाँ। आज चैला उठाइब। हाँ। आज जाते चैला उठाइब और कुछ नहीं। हाँ। अब समझाइब, जितना समझाइब, समझाइब। हाँ। और चैला उठाए के, हाँ। और जौन मुँह फुलाए रहती हमसे ना 24 घंटा, अब आज बताइब उनका हम। भैया हो। कही थे हमार गलती कुछ ना है, कुछ ना है, कुछ ना है, लेकिन नहीं मनी है। बात सुनो। हाँ, सुनाओ। दूसरे का मर्द और दूसरे का मेहरारू सबका नीक लागत है। आपन कहूँ उनका हम जहर दी थे अपने मालिक का, लेकिन नहीं ध्यान देते हैं हमरे ऊपर। अब दो ठो लड़के हैं, उन्हें देख मुँह जिंदा रहते नहीं, अब लेकिन हम छोड़ छाड़ भाग जाए। अरे परेशान ना हो। भैया, ये काम करो। हाँ, बताओ। कि तू अपने मेहरारू का समझाए रखो और हम उनका आवे दियो आज अपने मालिक के, तो हम टंगवा चीर देब हो, टंगवा चीर देब। आज हम, हाँ। अब चैला उठी जा, अब चैले उठाए और कुछ ना, और चैला ना मिले तो जौन सोटा बनाए रखे हैं ना, हाँ। बेतेक सोटा, हाँ। बाबा मेरे छोड़ गिरा बेतेक सोटा, हाँ। वही साथ देखो का हाल कही थे। सुबेरे मिली तुका तो बताइए कि आज का भा रात में। बाबू, ठीक है छोटकनू। दिन भर वही मुँह फुलाए बैठी रहत ही, इधर उधर लुकान रहत ही, आज बताई। हाँ, आवा जो हमहू अपने मालिक का तानी और तू अपने मेहरारू का। अरे दिन भर ना, दिन भर लेटी रही और राती में गायब रही। और दिन भर लेटी रही और हमरे खटियो में न लेटी, बगली लेटी रही बिछाई भुइयाँ। हमारो मर्दा गायब रहता, रतिया। काका भैया, काम करो कि तू अपने मेहरारू रोको और हम उनका मुँह छितरऊ रोके थे अपने आदमी का। ठीक। और आज उनका हम टांग नोच डारब, आइ गया तो। ठीक है बाबू, तब जाओ। ठीक है, अब का जाई थे, नहीं तो देख ले तो नहीं तो कुछ दूसरे ही सोचे लगी हैं। ठीक, ठीक। चलिए थे भाभी। जाओ बाबू, जाओ, जाओ। का करी, हमार तो जिंदगी बर्बाद हो गया। गाड़ा जाए, मर जाए, धस जाए, आवे उनका आज हम टांग नोच के तब रखब। एका जो है ना, जिंदगी नरक कर दे। दू लड़के ना होते तो हम भाग के चली जाती, जाने कहाँ। आ, हैया पकड़।